हम जल्दी बनवाउब ना। हाँ, जल्दी लॉन्च कइ दे ओका। हाँ, तो ओकर लेके आउब, बनवाई के लेके आउब, अपने हाथे से पहिनाउब ना। अरे, हमरे गटइया। का है छोटू लाल? इहे आया भिखारी के दे आई? अरे बहनी, तू के अहू, हाँ? के अही? इनकर अम्मा अही। कहाँ गऊ बहरवा? निकला, निकला तो। ओ, नरक मचाई दीन, का भाई? जा ना, ढोढ़ी लेके आवा, लेड़ुआ लेके आवा, ढोंढा लेके आवा। का करबा ढोंढवा लेड़ुआ? बेचब। भट्ठा दारू नाहीं के ओका बेची जात है, खाई जात है। तो खाए खातिर मांगत ही है, तोहार दिमाग नाहीं काम करत बा है। तू तो लेड़ुआ ढोंढा कबो खाबे नाहीं करता। हाँ, नाहीं खाइत ना, हाँ, एक गरीब आई बाटे है, बेचारा भूखान बाटे, सोचत ही खियाए देई। बहुत सही विचार बाटे, गरीबे के मदद करे के चाही। हाँ, जा लेके आवा। ठीक है, अब हे का ना निकार पाउता, दिन भर पहिने रहत है। पागल हऊ है, नकली बार लगाए बाटी है, जौन हमार टकला ना देखाए, ना बेइज्जती हो, सब टकला टकला कहत हैं। अबे हमार उम्र केतना भय बाटे है। का तोका सब जानत नाहीं है, तू टकला है, हाँ? कुछ ना, नकली बार लगाए रहत ना, हीरो लागित, हीरो एकदम बढ़िया लागित ही हम। जा लेके आवा। हाँ, ये केतना बढ़िया बार एका महंगा खरीदे ही है, अच्छा लागत है देखे में। हाँ ना ला। ठीक बाटे है, जा, जाते हम खिया देब ना। अरे तो गरीबे के देव जाता है ना, प्लेटवा जिन दे दी है। नाही, खाली ये देबै, ढोंढवा दे, लड़ुआ। हाँ, प्लेट ले है, अबे नया है प्लेट। हाँ, ठीक बा, जा। जा। आहा, उनका बहकाए कह दे हैं कि गरीबे के देबै और यहाँ बुलाए बाटी दूसरे के हम दे खातिर। चलत ही बैठब, अब्बे ही अइहैं। अब अबे तक आइन ना, यही कहे रहे केरक लगे आवे कौन का, का जनी कहाँ रहि गइन। अब हम आइ गए बाटी है। देखा, इतना देर होइ, अबे तक आइन ना आइए। के आय? अच्छा, आइ गऊ का तू? अरे, तू हमका पहचान गया? हाँ। हाँ, तो पहचान लिहे ना। तब का? केस इतना लेट काहे हुआ आवे में? अरे, जौन हमरे घर वाले बाटेन हैं, सोचत रहे अब जाएं कतहूँ, अब जाएं तब त नेसकी। हाँ। हाँ, और जौन हमरे की भौजी बाटे ना, हरदम जैसे इंक्वायरी पर रहत हिन। चला ठीक बाटे, जना तू आइ गया, हम तो सोची अउबे न करबू। आए काहे ना आउब, जब वादा कीन है तो आउब थइये। तो ओकर खातिर हम एक चीज लाई यही है। आए कौन चीज लाई है? आँख बंद करा। आँख बंद करी? हाँ। ओसे ना देखाउबे? नाही, आँख बंद करा तब। चला ठीक, देखावा त। ला। कहाँ बा? या। हम तो सोची कौनो बड़वा वाला होए, कौनो सामान होए, ना तो ढोंढा लेके आए, हम तो सोची छेना होना है। छेना ना, ये ढोंढा ना बनब हम रही है ना, हम तो सोचे तू खाबू। हम एक कुल ना खाई थी। हाँ? एक कुल हमारे घर तो बाटे, हम खाबे ही ना करी एक कुल। अब देखा, हम इतना मेहनत से लेके आए, तू कहा तो खाबे ही नहीं करित हम। हाँ, खाबे ही नहीं करित। खाना ला पकड़े के तू खा। चला ठीक बाटे, हम खा लेता ही है। खा। अच्छा, एक बात पूछी, बताउबे? हाँ। अच्छा, तू हमसे प्यार करत है कि नहीं? बहुत करे तोहसे प्यार हम। हाँ, तब ढोंढवा लउबे की है ना? तब का? छेना ओना ना ले आई पे आया। चला ठीक बाटे, अब की आउब ना तो छेना लेके आउब ना। हाँ, चला ठीक बाटे है। अच्छा बतावा, तोहर मेहरारू कुछ कहत वहत है कि नहीं? और कुछ ना, उनका बहकाए लेके, हम तो कहे कि गरीबे के देके बाटे है, दे दे हैं। ला पस का बियाह कैली है। तब बियाह होई, माई बाबू करा देहन तब का? ओका लेकिन जाना माना जिन जाना। अच्छा तू बताओ, तू हमसे कितना प्यार करत हो? अरे हम बहुत करी थे, 2.5 किलो प्यार करी थे। हाँ। अच्छा, काउ देख हमसे तू प्यार कहे रहो? अरे तोहार बताई ने, हाँ? पहली बात तोहार ई घुघरालादार बार देख के प्यार कहे हम। सही में? और का, जैसे पुष्पराज मूवी ना देखता है, पिक्चर उच्चर देखा था कि ना? हाँ, हाँ, देखे ही। उहा वैसे झटका था ना, वैसे तोहार ई घुघरालादार बार देख हम प्यार कैले हैं। अरे सही में? और का, एक कटाए उटाए जिन। नाही, हम कटाउब ना, हमरे के नाई बार ना, केहू के नाई बाटे है। हाँ, ऐसे रहाई दिए ना। हाँ। अब की हम ना खाद अपने लहसुन में इतना डारे हैं, इतना डारे, मोट मोट परब, और जे मांगे यही हम देबो न करब। अरे भौजी हो। का हो बड़ा के हाफत हो? पता भौजी भैया जाना है नहाना। हाँ, तहन का भा? पता न, हाउ लल्लनवा के बिटिया जवन बा रसलिया। त काउ करे सु? ओसी जाए के लेड़ुआ ढंडा देता है ना, बतलाता हुआ है, जौन तू रखे रहो लेड़ुआ वा ढंडवा। बक, वो तो कहाँ हम जाता, एक ही गरीब आटे, ओका दे जाता है। गरीब अरीब ना, रसलिया उहे बैठ के ओनकरे एकदम सट लगा बतलात बा। सट के बतियात बा? और का? ए, रुक जान का हैया काट को आज हम बताई थे। जब इतनी उनकरे घरे पहले ओरहन लेके त बताओ। हाही के लोग तरा है ना। हाँ, तो जाते पहले उनकर घरे खबर लेते, हम उनका टकलाहू को आज बताई, तुम्हारा चोंडा सोंडा दग जाए। ओ माई अपने कस बस में नाई रहत आहिन, हाँ? ओ अपने बिटिया के नाई समझाए पावत आहिन, हाँ? जात ही, अबे बताई थी। ए भगेलू ससुर लंगड़ू ने, इनकरे समझ ना आए, लंगड़े लंगड़े आई ना, कुदार ले गोड़, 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 मेड़वे ससुरवा गोड़त है, के कुछ समझ में आवत है कि नहीं? खेत गोड़े जाने, मेड़ गोड़त है, कुल काट काट अपने में कइ लेता है, समझ में ना आवत बे करे। और बम्बू, बम्बू अपने खेत में गाड़ ले, हमरे उचार के, और हमारी वाला सही बम्बू वाला खेत में अपने गाड़ ले है, पता न कहाँ संपाता बा, एकरे उ होई बा। करे है टांग रहवा। का हुआ कंटेपरी? कंटेपरी के हमके खाता है, भट्टे धरू। का हुआ है, बताओ बे? तोर बहिन हमरे भाई के लगे जाके छिपक छिपक बतलात बाटे गे। अब हाँ, छिपक छिपक बतिया, झूठे बोलबू त मारा पट्ट समय तो का हम। और का, जा देख ले डंगराहू। हमार बहिनी तो घरे रही। हाँ, हाँ, छिपक छिपक हुआँ जात है, बतलात है हमरे भाई के लगे। अरे झूठे जिन बोला का, जन तो घरे रही बे, हमार बहिन काहे से बोलता है, बताओ? झूठे बोलत है, झूठे बोलत है। के ढकेला था मैं ताई? मार डालब। हाँ, हमका झूठे बोलबा तो। हम झूठे नहीं बोलती, हम एकदम सही सही बोलत। सही सही बोलत हो, हम तोरे पर हाथ ना उठाओ, कहीं बच्चा हो ना, हम मार दे तो का हम आज। हाँ, डंगरा, हमका मार के देखावा दम होई तो। जा अपने बहिनी संभाल ला, समझ गया? कहाँ बाटे उ? हमरे भैया के लगे जाके बतलात आइन, उही के वक्त आइन। बतलात आइन? और का? कौने के तरह? हाँ माई। चल देखत ही, चल। चला देखावत ही। हाँ, चल। आवा। पूरा खाइ लिहे का? और का, तोसे बतिया बतिया इतना पता ही नहीं चला, कुल हम खा ले गए। अरे मोरे राम हो। अच्छा एक काम करा, अब जा तू अपने घरे, हम अपने घरे जाई। अबहीं नहीं जाबू? और का, नहीं कि 1 घंटा होई गे। थोड़ का बतियाल तब चल जाए ना। चला ठीक बाटे, ये बतियाइल करता। अब अगर हमरे घरे वाले देखी ना, हमें कुछ बहु करी करे रे तोड़ी है। अरे यहाँ केहू न आए, केहू जानी न पाए यहाँ आए हैं, बतावा ता। हाँ, सही कहता, इधर साँड़ बा, इधर साँड़ बाटे है। हाँ। और यहाँ केहू अउबो न करे, सही कहता, चिरई छोड़ और केहू न आए। तब का? हाँ, अच्छा एक बात कही। हाँ, बोला। अच्छा, कई साल तक ऐसे चले? कई साल तक चले? अरे कौनो उहो बताउबा कि नाहीं क्लियर? अरे जैसे जब तक चलता है चले ना, टेंशन जिन ले तू, ठीक बा? अगर हमार घरे वाले बियाह शादी कर दी तब? बियाह शादी करी तो उहाँ अब जहाँ तहाँ बियाह होइ जाए। एका ना कहे के मतलब तू हमसे प्यार नाहीं करता। करी तब? नाहीं करता, साफ साफ जनात बाटे। अगर प्यारे करत हो त कहता भगाई ले चला। अरे तो मेहररुआ हमार कहाँ जाए? मेहरारू के तहका कहे के मतलब मोह माया बा ना? हाँ, तो तू अपन बियाह शादी कर लहू, वहीं तोहसे मिले आवा करब, ठीक बा? चला ठीक बाटे है। हाँ। बहुत बड़का दिमाग लगाए बाटा है। अच्छा, हमका कौनो गिफ्ट उफ्ट ना देबा का? काव चाहे तोहका, बतावा? काव चाहे? हमका सोने के हार बनवाई दे, नाहीं सिकड़ी बनवाई दे। पागल भई हऊ है? तोहका सोना चांदी नाहीं, तोहका जानता हूँ यूरेनियम के हम देबै गिफ्ट। ई का हुआ है? यूरेनियम जानता हो, विश्व के सबसे महंगा है। ई सोना चांदी, ई सब हीरा जवाहरात से सबसे महंगा यूरेनियम होत है, ओकर बनवाओ तोहका हार हम। अच्छा चला ठीक बाटे, जौने अगर पहलवे सोचत ही दे देता ना, जौने हमार बियाह शादी हो तो अपने घरे पहिर के जाइत ना, उन्नो जानतन केकर नैहर वाला जबर है। ठीक बा, हम जल्दी ही बनवाउब ना। हाँ, जल्दी ही लॉन्च कइ दे ओकर। हाँ, तो ओकर लेके आउब, बनवाई के लेके आउब, अपने हाथे से पहिनाउब ना। अरे, हमरे गटई का है छोटू लाऊ? इहे आया भिखारी के दे आई? अरे बहनी, तू के यहू हो? के यही? इनकर अम्मा यही। अच्छा, तब का हमका पकड़ लू? नहीं पकड़ा ना, हमारे है सर से पियर उचारत रहे, आए न, वहीं बैठे रहे ना, कहाँ भिखारी उखारी ना आए। उ तो हम नीचे से ऊपरा देखा था, पियरा उचारता हुआ, बड़की आई हुआ। घरे दुआरे काम धंधा ना रहता है। अरे, काम त करत रहे बहिनी, अपने खेत के मेड़े का आई यही है। उ तो देखा था कि कर खेते मेड़े बैठी हुआ आराम से। लाज शरम तो बा ना, आई बतियाई, झटिलाओ तो आज चुनकी उचार के मारब। ज्यादा बोला जिन, जानता हूँ, हम खाए ले गया, ढोंढवा गरीब ना मिले ना तो खाए ले गया, ठीक बा? हाँ, उ तो हमें पता, तबई कहे कि हे झोटिलवा कैसे निकारते ना, वैसे टोपा लगाए रही दिन भर। माइस मिले ही आवता है ना, कहाँ तू जाता हुआ? चला हमरे घरे। अरे नाही, हमका छोड़ दा, हम जाब अपने घरे, हम हरियर उचर दे बोलाए न, कहाँ ये ढोंढा खाबू मिट्टी, तबे चली आए। अरे नहु हम चलते भीतर खूनी थे तो बताओ अच्छी तरह से, गजब हमें चूतिया बनाए के आए हैं। चला बताई थे। एक काम कर, तू इनका चाहे खूना चाहे जवन कर, हमसे नहीं मतलब, हमका जाए दे अपने घरे बस। नहीं, चला फैसला होए, वहीं घरे लिया चलते, चला। अरे मोरे राम हो। चला ना, हम केहू के ना छोड़ब, चला ना, चुनकी क्यों चार के मारब तोहार, चला। जौन बउरवानी हो, चला। अरे बहिनी, कपड़वा छोड़ दे, तू ढोंढा लाई, बल्कि अगर दे खुद दे दे, हम लेहन जाई। काहे छोड़ जाई, जौने भाग जा। भाग न जाबे बहिनी, जा घरन से ले, हम लेके चली जाब घरे, बल्कि तू ही बैठा, बैठा, अब भाई बड़का लाई ढोंढा हम देब तोहका, खाई लू, अघाई जाबू। और तू भट्टा दरू जा घरे में, तोर अच्छे से मेहमानी करब अब हे हम। जा। जात ही। हाँ, कतहूँ जाए के नाई ने, निकरे के नाई ने। अच्छा मलकिन, ओई ढुढ़िया बनी है? हाँ, ढुढ़िया वही बनी, तोहरे मुँहे में वही ठोसी ही। गई बाटे बिट्टी तोहरे घरे, अबे बोला के लेके आवत बा। हाँ, जा बोलाइ ले, हमरे घरे वाले के हम डेरात नाहीं, साफ साफ बताइ देब, जा। तोहरे लाज शरम नाहीं लागत, उनकर शादीशुदा बाटेन, हाँ? पटावे बैठी है हुआ। कहतू नाहीं पटावत ही, ओनहीं बाटेन है खरबूजा, यस, ओनहीं पटाउब हम। अच्छा, बतियात हुआ, ओका हम नाहीं देखत ही है, जानत ही है। अरे मनई अंधऊ मनई से बतिया लेत, गूंगो बहिरे से मनई बतिया लेत है। खेते मेड़े। खेते मेड़े बतियाई बैठी यहीं, ओ छोटू साँड़ छोड़े आहेन हैं। अच्छा छोड़ दे हमका, हम जाई अपने घरे। ना छोड़ब, तू ही बैठी रह चोमार का, भाई हमार बिट्टी लेके आवत बा। के का कही है ना, नहीं? अरे तोहरे घरे वाले का और के का? ये ही देखा कल में एक करेठ में एक करियंड माई के। अरे अब छोड़ दे, हमार कटई रे, हिच चले कुकुर नहीं। अबे मार डाल। कहो तू अपने बहिनी के कसबस बनाए के पे तो? फालतू ज्यादा जिन बोलू, जानो कि नहीं आई जाऊ। खेत हम गए रहे, हम अच्छा भाई बताओ, हम खेत जाए थे रोज देखे कि नहीं जाए थे? हाँ, हाँ। जा तू देखे। हाँ, जात ही ना, उ तो जानत है कि जस जात ही। चुड़ैल गो नहीं के, हमारा भतारे पटावत ही हैं। अरे कहतू ना, जैसे तू बोलत आहू बानर ये सो, ज्यादा जिन बोलना थी, कुर्सी के कहीं मार मुँह ना दोना हो जाए। हमका बानर जिन बनाओ, बताए देता ना, चुनकी उचार के मारब, हाँ? समझ गयो, लाज शरम तो बा नाई। हाँ, बड़ा निक तोहार मन से तू पटबा की है, काहे के ना? ए, हाँ। झूठे जिन बोला, मैं बहन जानता हूँ, न्याय। तू अपने बहिनी की तरफदारी जिन करा, समझ गया ना? काहे के ना करी है? ओइसे जब बाटी तो काहे ना तरफदारी करी है? हाँ, छुट्टू सारे छोड़े नहीं आहे ना। हाँ। ना बांध पाउते न, घरे दुआरे में। जैसे तू बोला तो हुआ, आ गया हुआ। काहे ना बोली? का भरे? देखा भैया, हम बतावत ही साफ बात। हम गए गेहूं कारी अरे घूम पूरा देखे पियर उरा, इनकर आदमी भिखारी गरहन ढोंढा दे। कहत हन बिट्टी यकी के भिखारी उखारी याद, हम कहा नाही भैया, उ वहीं बैठ खाए लगन, हमका पूछन खाबो, हम कहा नाही ना खाबो। नाही, तू झूठ बोलत हो, तू झूठ बोलत हो, हमर अपने आँखी से देखत रहे, हमार भाई तो का ओथा खिया रहन ढोंढा, तू झूठ बोलत हो। आई पूछा घर में हमारा ढोंढा लाई कुल पर छुबे आई करी। उ तो जानत ही, भिखारी ने दिखाता ही हो, हमारे भतारे के से मांगत ही लाई ढोंढा, इनकर जुहात ए, नाही। ए, एको पैसे की इज्जत बा कि ना तोरे एड़ बेड़ बोलत हो कुल। तोहरा तो इज्जत बा। हाँ, अपने घर दुआरे के ना बोल, हमारे बहनी के बोलता हूँ। काहे बोली? हमरे खेते मेड़े, अगवारे पछवारे कतौ जिन देखाए ना, हम इनका एस मारम ना, पुलिस थाना कइ दी। आए, का तो कइ देबी रे? हमरे बहनी के ऊपर झूठे इल्जाम जिन लगा करो, ठीक है? बियाह शादी त कहीं ना पावत, अपने बहिनी के से छुट्टू साँड़े छोड़े आहा हा। हाँ, चाव चाव से कहते हैं कुकुर ये ना, बस बोले सहूर ना के थौके। तू कौने कुकुर से कम है, या कौने कुकुर से कम है? जाहिल गंवार पढ़े लिखे हो, तू समझदारी होत है ना, तो बड़ा निक तोहर मन से धुए बाटे, नहीं करो ऊपर का संसार लोभिन जाब ना। हाँ, लोभे बदत बैठी है, वो ढूढ़ी तिलवा खाए। हाँ, भिखारी देखात हन, झोटिले रखे न ते, ते, दके पूछे। हे छछन, ये चुप रहो। तू ऐसे रहो तबे तो उनका पूछू है, तोहरो कोनो इज्जत ना रही हो। ए, देखा चुड़ैलिया, अब हाँ ज्यादा जबान जिन चला, बता देते हमार भतार चाहे करिया हो, चाहे गोर हो, चाहे जैसे हो, लेकिन तू का पीछे पड़ चला, ठीक है, चुप रहा। ए, बहन, चल, चल घरे। 5-5 महीने इनकर मन से तू नहाबे ना कर, गन्हात रहत है, सिको से हाँ, तबे, बोले। चला तबे घरे। तू है जात हूँ। बच्चा झाड़ू जा अपने बहिनी के लाग घरे। हाँ, रहते बोले के। आबे की। अब इनका लिए जा हमरे आँख के सामने, नहीं तब फोड़ देब हम। हाँ, जात ही रे। हाँ, जा, जा। चुड़ैल कतहूँ के। जा बेटी, ते बहरे काम कर, हम भट्ठा दारू बताई थी, जा तई।